जय जय राम भैया, ई जौन हाथ के पंजा बना है, एका दबा के भैया वीडियो का लाइक कइ दियो। अब भैया जौन ई लाल लाल बना है, एका दबा के चैनल का सब्सक्राइब कइ लियो। अब भैया वीडियो पूरा देखियो, वीडियो में बहुत मजा आवे वाला है। हेलो, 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 बोचटपुरवा से पुलारा देवी 80 वोटों के साथ बढ़त बनाए हुए हैं। दूसरे नंबर पर सिक्कू सैया साहब, जो पुलारा देवी को पिछुआए हुए हैं। सिक्कू सैया साहब, लागत बा चुनाव हार जावा जाए, पुलरवा मार ले जाए। अरे सर, ऐसा ना कहा, हम चुनाव में इतनी मेहनत किए रहेन कि 10 दिन में एक दाएँ खात रहेन, और 5 दिन में एक दाएँ लेटरिन करे जात रहेन, और तू कहता चुनाव हार जावा जाए। धीरज भाई, वह हाल हमरो रही। हम चुनाव प्रचार में इतना मन लगाए दे रहेन कि जब चुनाव प्रचार में जात रहेन तो जांघिया पहने भुला जात रहेन। अगर चुनाव हार जावा जाए तो बहुत बुरा होए। चुप सारे, बिल्कुल शांति के साथ बैठा रहा, कारण न करा, जौन होए अब हम देख लियब। शांति आई ना है तो कैसे शांति के साथे बैठी? का कहा? हेलो, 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 कृपया शांति का योगदान बनाए रहें, वरना माला पहनने से पहले पिछवाड़ा लाल कर दिया जाएगा। अरे दादा रे। घुरौआ। का भाई? अरे सारे, पानी सानी रखे हो तो कुछ पियावा। अंदर हम बैठे बैठे गर्मी के मारा चुरि गए हम। हमार लुंगिया सुंगिया भीज गए बा। हमें डर लागत बा कहूँ हमरे दाद न होइ जाए। अरे दादा, अगर चुनाव जीत गए हम तो तोहरे दादी के दवाई हम अमेरिका से कराई देबे, लेकिन हम एक कल्ले में जाके वहीं बैठा रहा और एक एक वोट के गिनती करावा, आधो वोट यहाँ वहाँ ना हो चाहिए। पहले से इतनी हालत खराब बा, वो मिनू लापरवाही करता है, लागत बा सारे भारी मतों से चुनाव हरइहैं हमें। अरे मग्गू भाई, कम से कम पनिया त पियाई दिया। पानी सानी कुछ न मिले, कल्ले में जाके वहीं बैठा और वोट के गिनती करावा। अगर हम चुनाव जीत गए तो तोरे घरे नलका लगवाई दिया भाई। भाई हम प्यासे मरी जात हई, बाद में हमरे घरे नलका लगवा कानी का उखाड़ लीहैं। हेलो, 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 बहुचटपुरवा से पुलारा देवी 120 वोटों के साथ बढ़त बनाए हुए हैं। दूसरे नंबर पर सिक्कू सैया साहब, जो पुलारा देवी को पिछुआए हुए हैं। अरे पपई रे। मग्गू भैया। का भाई? लागत बा दारू और सुअरी गोस एक्को काम ना के भाई। कुल मिला सारे खाए खाए हग दीन और वोट एक्को ना दीन। अरे धीरज भाई, वह हमहू के लागत बा। काकी माई बहिनी के रब एक्को काम ना आवा भाई। अरे अब लागे लगाए से का होए, जौन कुछ बात सामने आए। अरे माई रे। चुप सारे, तो जानत ना जौन कुछ होए सामने आए, बड़का बतावे वाला बा। जौन सारे सुअरी गोस खाए खाए वोट ना दे हैं, अगर हम चुनाव हार गए तो उनका हम कच्चे खाए लियब। अरे माई रे, लागत बा हमरो नंबर आई का। हेलो, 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 बहुचटपुरवा से बहुचटी सिक्कू सैया साहब चुनाव जीत गए हैं। जय हो। पुलारा देवी महज 4.5 वोटों से चुनाव हार गई हैं। तो सिक्कू सैया साहब, आपका ही चले का काम अगुवाई, हेलीकॉप्टर की फॉर्च्यूनर। अरे सारे, हम विधायकी सांसदी ना जीता है, ये हमरे का हेलीकॉप्टर और फॉर्च्यूनर में बहुत आ। हम प्रधानी जीता है, वो 10 लाख खर्च करके महज 4.5 वोटों से। अरे तो आपकी ता का मंगवाई? घोड़ी वाली बुग्गी मंगवाई दिया, वही बैठ के चलब हम। घोड़ी वाली बुग्गी लाओ रे। ग्रामवासियों, सबसे पहले आप सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद कि आप लोगों ने अपना बहुमूल्य आधा पूरा वोट देके हमको बोचट राम ग्राम सभा का प्रधान बनाया है। भले ही आप लोगों ने सुअर का गोश्त खा के, दारू पी के अपना वोट हमको दिया, लेकिन आप लोगों ने अपना वोट हमको दिया। भले ही आप लोगों ने गाली दे के अपना वोट हमको दिया, लेकिन आप लोगों ने अपना वोट हमको दिया। भले ही आप लोगों ने हमसे 10 लाख खर्च करवाया, इसके बाद अपना वोट हमको दिया, लेकिन आप लोगों ने अपना वोट हमको दिया। और मैं आप सभी से वादा करता हूँ कि आप सभी के एहसानों को मैं सूद समेत वापस करूंगा और अपने 10 लाख की भरपाई मैं सबसे पहले करूंगा। सिक्कू सैया महाराज। बतावा महारानी। अगर यही परधनिया में आप अपने 10 लाख के भरपाई करिए, जौन परधनिया जीते त आप खर्च किए हैं, तो गौवा कमवा कब होए? अरे तुर्रा वाली महारानी, हम गौवा कमवा ठेका ना ले, हम पहले जौन 10 लाख खर्च के, ओके भरपाई करब, एकरे बादे गाँव काम होए। एका तो बोल बहुत जल्दी बदल गवा। अरे प्रधान जी, कुछ हमरो कल्याण कीन जाए। कवन कल्याण? प्रधान जी, 24 साल उमर होइ गए बा हमार, अक्को बार देखा आवत ना है हमरे घरे हमरे ताय। कहूँ दूरसंचार विभाग से हमरो कनेक्शन मिलावा जाए। अबहीं तोर बियाह ना भवा रे? नाही प्रधान जी। तै सही सही बताओ, हमें कैसे वोट दे रहे? सही सही बतावत ही हम आपका प्रधान जी, हम आपका वोट पैसा लेके दे रहे हैं। हमहू सही सही तैसे बताइ दियत हई, तै पैसा लेके आ, हम तोर बियाह कराइ देबइ। अरे अगर हमरे लगे पैसो होत तो हम अपने आपन बियाह न कइ लीत, का करे तुमसे कहित? हे, नीची आवाज में बात कर हमसे, तैका पता ना तै प्रधान से बतियात है। ओ देखा, ये तो इतना रुआब दिखावत है जैसे प्रधानमंत्री होइ गा है। अरे तुर्रा वाली, सिक्कू सैया भैया से ये गाँव का प्रधानमंत्री भा है। अरे माई रे, प्रधानमंत्री भा हुइहैं तोहरे ताय, हमरे ताय प्रधान है। तुर्रा वाली, तू प्रधान के बॉडीगार्ड के ऊपर हाथ उठाए के ठीक नाहीं किहू। अरे बपई रे। लिया, अब तो ठीक किहन। प्रधानी चुनाव जीत गया तो औकात में रहा, नहीं तूर के बैठाए दियब। हाँ। प्रधान बने के पहले मार खाए वाले तो बहुत प्रधान देखेन हम, लेकिन प्रधान बने के बाद मार खाए, आज एक पहला प्रधान देखेन हम।